हो कौनो बच्चा रे, ए, कौनो हो लड़के? 12 बजे तक भैया न कौनो खाए के दियत है, न पानी दियत है, ऐसे भूखे परा रहा। हे राम हो, हे राम, जाओ पूत, जाओ पूत। हाँ। ए, सुनती हो? ए बूढ़ी। का हो, तू दिन भर बकबकावा करत, मुँह बंद नहीं होते तोहारा के। ए, पानी ले आओ एक गिलास। पानी ले आओ एक गिलास। ए, प्यास से मर जाओ चाहे भैया, पानी नहीं देवा रहे कोई कहा के। ई दादा कहिया टूटही टूटही खटिया देनी बाबू, नाही यही तो कहिया। मसहरी दे। पड़ा रहा गोड़ मूड़ बटोरे, का बताई भैया। हे राम। ओ हे भगवान, बुढ़ापा रोजी ना करो कोई ही कहीं। पनिया लाया हो। ओ हो राम। तू ही लाई दो बच्चा। ओहो, पतोहा। वाह रे हमार पतोहा पूत। वाह रे हमार पूत पतोहा। नाई सुना तो बुढ़ापा। वह छोट छोट लड़कियां हैं भैया, उन्हें कहा, "बच्चा, एक गिलास पानी लाए दियो।" वह ऐसे अंगूठा तिलरी देखाए देखाए भागत हैं बाबा कहीं। तिलरी देखाए देखाए ऐसे कहत हैं, "ठेंगा, ठेंगा देखावत हैं।" ये ठेंगा देखाओ। ले आओ बच्चा, देखाओ है ठेंगा बचाओ। जब लिख दियो खेतवा दूसरे के नाव, यह ठेंगवा लगाए के अंगूठा, तब देखियो ठेंगा देखायो, रह जाबो ठेंगा पकड़ के तोहरे लोग। अभी देखो भैया, घंटा घंटा हमार बुढ़िया नहीं जब पानी लेके आवत है, तब पतोहिया काहे के देई बाबू, और पुतवा काहे के देई, हाँ? जाओ पनिया दे, अरे मरा जाओ। जाओ राम। वाह रे बुढ़ापा, भगवान ना रोजी करो बुढ़ापा। ओहो, या तो सही से कटे बुढ़ापा, और या तो ना होए बुढ़ापा। वैसे भगवान अब का बताई। ओहो, यही हथवा से भैया दुइ दुइ तीन तीन बोझ घास एक एक दिना में यहाँ गिराए दे रहन बाबू। झूठ है। वह दिन ही चला जात रहन। कहाँ हुआ? गोमरी घाटे जंगले में चला जा रहन भैया काटे घास। वह उधर सुखपुरवा ऊंचे चला जाई भैया घास काटे। ओहो, अब नाई जब देहिया में दम रहेगा भैया, तब कोई नाई सुनत है। चार चार भैंस रही भैया, दूधे दही से नहीं घर भरा रह रहा। लेकिन जब से बुढ़ापा हमार आवा, ये हमार पूत पतुआ बिल्कुल दही खरती तरसाए दिन भैया। कहूँ 2 किलो मुअल लावत हैं दूध, अब वहाँ काव लड़कन का दिए, काव चाय पानी बनावे, काव बुढ़ऊ कहिया देहे, बुढ़ऊ देहे दूध पिए के, बुढ़ऊ देहे दूध पिए के, बुढ़ऊ देहे दूध। बुढ़िया रे! जा रे पनिया दे अपने दादा का, नहीं तो वह दिन वही चिल्ला चिल्ला मारा जात है। देखा तो भैया, काती मारा जात हो। ऐसा है बुढ़ापा मारा जाइत है। अरे तू तो ससवा दे दियो, तू तो आपन हो जिंदगी भर ऐश कियो, रुपयवा गड्डी न गड्डी कमाए कमाए लाइन भट्ठवा से जब तू उड़ाई भी। रुपयवा हम उड़ाइन इनका। ईंटा ढो डारेन भैया तमाम भट्ठा पर, तमाम मजूरी कई डारेन बाबू। वैसे ना ये देहिया कमजोर होइगा। एक तो 4 दिन से भैया तबीयत खराब है, ऊ पलटी दस्त, ऊ पलटी दस्त। बहुत जगह देखाएन लेकिन ठीक नाहीं भा भैया। गोंडा देखाएन, बलरामपुर देखाएन, बहराइच, फैजाबाद, सब जगह देखाएन। अब लखनऊ देखावे के भैया, हुआँ होइ सकत है कि तबीयत हमार ठिका जाए। ओहो दई। हाँ, हाँ। हे पतोहा बच्चा, तू ही लाइ दियो, गोहराइ दियो, उन्हों कहीं गोहराइ दियो। अब घरा भरे गोहराइ दियो, जानो ये धन बांटे जाते हैं, खेत दिए जाते हैं। धन ले हैं, धन ले हैं, खेत ले हैं ये। लिहो खेत, लिहो खेत, जौन पानी नाहीं देत हो गिलास, खेत ले हैं। लेकिन हमरा बड़ा लड़का है, वह कहा था कि चलो बप्पा खेतवा बहिन से लिख दियो, बप्पा बहिन से खेतवा इनके नाव लिख दिए, अपने हाथे गोड़े में चंगारी मार लिए। जाओ लड़के। हाँ हो बाबा। के हो भैया? अरे हम हो यो बाबा। के हो बाबू? कौनो नहीं सुनत है। हम ही देखे परी कौन दरवाजा खटखट। ए राम, नहीं उठा जाते भैया। ओह, रहे दियो अब ना, ना जाब। जौन होई खोई हियाँ खटिए पे हैं सब करब और का। इन्हें खेतवा दियब। जब बुढ़ऊ के रे, अब बूढ़ा के यहाँ अपने कब्जा में किहा है, या पुतवा पतोहिए। जब बुढ़ऊ के रे होत भैया धन, इनहू के रे धन होत, जनते की पाए जाबे। रखे हैं दादा 2-4 लाख, नहीं सोना चांदी कुछ रखे हैं, तो हमहू ठोके बाजित भैया, लेकिन अब का बताई, बुढ़िया का कुल पटरियाए हैं, पुतवा पतोहिया बुढ़िया का पटरियाए हैं। अब ओकरे लगा है, ओके बूढ़ा बूढ़ा दे गई है ना, चीज दे गई है, धन दे गई है, पुरान पुरान सामान, सोना चांदी तमाम दे गई है बाबू। अब बूढ़ा लगे का है, ठंगा रखा है, रहा जौन पहिले ले लिहिन कुल, अब उन्हीं बूढ़ा लगे हमरे बचा है। अब देखो, देखो, पानी नाहीं लाए हैं, पानी नाहीं लाए, ना लइबो रे पनिया। हाँ, हाँ भगवान, जाओ तुम दइयो, कहाँ हैरान हो महाराज। जा रे पनिया कोनो दे नहीं, इनके परनो सरक जाए अब। देखी तो भैया, ऐसा गत राखी तो सब बला के वही बड़की बिटिया कहिहैं, और वही के नाम जितना खेत है सब गोंठ दियब, सब गोंठ दियब। हमरे नौवा खेतवा तो हइये है, खेतवा तो बूढ़ा के नाम अभी है नहीं। ले लिहा ठेंगा, पूत पतिया खेत, वही बिटिया के बलाए और गोंठ दियब। जब ऐसे डरवाए रहब तब तो कुछ पानी धानी दाना दियबे करिहैं, नहीं चीज बरन हमरे होत भैया तो धन दौलत होत, पैसा कौड़ी होत तो हमहूँ आज पूछा जाइत, पूछा जाइत। खटिया टुटही टुटही दियत हैं दादा की वल्लो, टुटही खटिया पोली हैं दादा। वह देनी लेके आवत है, एक मेला नाती है, नाती, नाती हुआ। एक मेला नाती भैया दूरी से थरिया सरकावत है, सर्र से, कि बाबा को कहूँ छुली बीमारी ना पकड़ ले। बाबा का छुले हैं तो बीमारी पकड़ ली इन्हें, बीमारी पकड़ ली, दूरी से निछूत मनावत है। अब अतना है, कमजोर हैं भैया कबो। छठियान हो आज का? ए, त हमर धोती पैजामा में है कुछ हो जात है भैया कबो कबो। अबे लड़के हैं जौने सुनते नहीं हैं। जाओ, देख लियो, पानी नाहीं लेके आया है, ना बूढ़ा, ना पतुआ, ना लड़के, कोई नाहीं लाए। नागत करो बच्चा, यही मेर नहीं, जवन में लड़के तोहार देखें कि बाप महतारी के साथे जस तू करत हो, वैसे गत करिहें भैया। ओहो, हाँ, अब का करी भैया, जाइत है अपने कौने में उठ के पानी धानी पी ले बाबू। जाए से पहले इतना कहा भैया कि यह वीडियो का शेयर लाइक जरूर करो और चैनल का सब्सक्राइब जरूर करो। जी हाँ, हाँ भैया, यह सिया फिल्म हाउस का सब्सक्राइब कर लो, काहे कि बच्चा तोहरे लोग के सपोर्ट के बिना बाबा कुछ ना कर पाई। वैसे बाबा का करते हैं? तोहर लोग के सपोर्ट चाहिए बच्चा, वीडियो का अपने व्हाट्सएप, फेसबुक और यूट्यूब पर शेयर जरूर कर दो बच्चा हमार। ओहो, और जिंदा जुमान रहन तो फिर मिलब बच्चा, फिर बाबा से भेंट मुलाकात हुई। अच्छा बच्चा, चलित है।